थोड़ी देर पहले बताए रहे, 10 के 3। चला ठीक है, चल। कौने के रफ्ता जा यार। मालिक चली फिर घरे, अकेले चली। टेम्परेचर एक अबे हाई है बहुत। नाहीं, छुई ले और छुई ले। कहो, हियाँ का करता तू? का करता ही यार, ये खेत बारी देखे आए ही यार, बहुत जान ला झंझट है यार। का भा? खर्चा बर्चा चलती ना है ना यार। खर्चा बर्चा ना चलता है? और का, ऐसा ही सब कमाई धमाई एकदम बंद है। हाँ, तो आपन कौनो खुद के बिजनेस करा ना बढ़िया। लेकिन यार, कौन बिजनेस करा जाए? हम तो कहती बढ़िया समोसा के दुकान खोला यार, हम तो हेल्पर काम कइ देब हुआँ। मालिक तू रहा, दुकान खूब चले, समोसा खाए बहुत आदमी अइहैं। हाँ, बतिया सही कहत हा यार, लेकिन हमार मेहररुआ माने तब ना। अरे, तो तोरे मेहररू का हम मनाउब का? मनउबे तू ही ना। अरे यार, हम तोहका मनावे के ना कहत हई, मतलब बहुत चहेटत है। चहेटत है भाव का मनावा कैसे हो? अब यार, जैसे अब कराही ओराही घरन के रहे, सस्ते में काम चल जाए। हाँ, खरीद के लगे तो पैसे थोड़ी है तोरे पास में। हाँ, मान ले ये मैदा वैदा, मसाला वसाला लइ लीन जाए। पैसवा लेकिन तू देक पड़े। लइ ले आधा और का। हाँ यार, काम तो सही बताया, लेकिन करे कहाँ जाए यार? अरे यार, यहीं करते ना अपने मोड़वा पे। एकदम सही बात बताया यार, तिराहा है पूरा यार। और का? हुआँ अच्छा खासा चले दुकान आप। चालू रोड है, मनई हमेशा बच जात रहत हैं। चला फिर। चला आओ, चला जाए। का हो चेला? हाँ गुरु। यार, अपना से नई नई दुकान करा गा। हाँ। और यार, सुबेरे समोसा छाना गा यार, अबे तक जौन आ बिकाबे ना है भाई यार। ई बताओ, डुग्गी देवाए रहे ना कतो? का बा डुग्गी यार? तबे तो वही जनिहे दुकान खुला है तो। हाँ यार, सही है। का मेला बाजार में जाए तनिक डुग्गी पिटाए दे रहन ढोल लेके ना। और का? का बा ई घुचुर घुचुर करे यहाँ? अरे मालिक, हवा भरती तबे चले वो। एक घान समोसा अबे बिकान नाहीं और कहती कराही गरम करे में लाग है। अरे तो हम कहीं गरम करत रही, माल लेके वाइन जाए, पैक करे वाले इकट्ठे। चुप, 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 आवत है कस्टमर। जल्दी जल्दी सफाई कर। ई का करता है? तुहिन तो कहे साफ करे के। साफ करे के एका नहीं कहे, कुर्सी साफ करे के कहे है। सुबेरे से के वाइन है ना, कुर्सी पोंछ के तो इसे धरे यही। अरे तो यार, सही है, लेकिन यार, अबे तो एको कस्टमर ही ना आया है। तब? जल्दी जल्दी काम कर रहा, बता। ओ, समोसवा कैसे देहा? का भैया? समोसवा कैसे देहा? समोसा 10 के 3। गरम वरम है? यार भैया, सुबेरवा छाने रहे यार, अबे ताजे रहन। लेकिन यार, बहुत महंग देता है भाई। का महंग देता ही यार? और का, कुल 5 के 3 मिलता है। एक काम करो, सुबेरवा जमीनिया ना लिख दे यहाँ पे तोरे नाम है। यार, बा चेला ज्यादा बोलता है का? ज्यादा नहीं बोलता है, तोरे इस कस्टमर के लिए सही जवाब देता है। हुआँ जाना रिफाइंड इनके बाबू घरे बनावत हैं, इतना महंग हवा है तेल ओल। 5 के 3 देत होत ले ली, ना इतना ले। एकदम पागल है यार तू, का हमका लागत भाई। राय दे भाई, हम न लेब। जा, तोहरे बस के ना, ना समोसा लेके। पैसा जेबी में न रहे, चला इहे समोसा लेकर आन के है। तू यार ई का करता है? टेम्परेचर हाई करता ही। तू यार ये दिन में टेम्परेचर हाई करबा, एक समोसा बिकान नहीं, सुबेरे से टेम्परेचर हाई करे। अरे दो तीन ग्राहक तगड़ा आज यहाँ बिची जाए। का तगड़ा आई जइहैं? तेल का त मारता है एकदम जैसे चीनी के सीढ़ा बनाए देता है। ए, 10 के 3, 10 के 3, 10 के 3, सस्ते के माल सस्ते में, आ जाओ। अब वहीं सही काम करे। हे हो, भीड़ लाग गई। देखी। हाँ भैया। समोसवा कति रुपये में द्या हो? 10 के 3 देत ही। कहो, समोसा भी नहीं इतना चल रहा था यार, जलेबिये भी ना चल रहा था, काहे? अरे चुप रह, मार देब गटई उतर जेता है, बताए देत ही। धीरे बोले तनी। काहे बिना? मधुमक्खी ना आई जे सुन जे तो। तू यार कस्टमर से ऐसे बतलावा जात है? भैया 10 के 3 है। 10 के 3 देता है? हाँ भैया। और कोनो क्वालिटी में ना आया समोसों का? अरे यार समोसा में क्वालिटी हेरे गया तो का? अरे यार काहे ना रहा था यार? पहले खा के चेक करो, क्वालिटी बहुत नंबर 1 के है। समोसवा झुरान लागत है यार। एकदम पगलाई गया है का? तोका समोसा झुरान लागत है? और का? कहो बोलबे यार। का बोली, देखत तो अही। देखे समोसा पता ना लागत क्वालिटी, एका जान ले है। अच्छा ई बताओ, ई समोसा तितऊ है कि मिठऊ? ई का हो, तितऊ और मिठऊ? अरे होत ना तितऊ और मिठऊ समोसा देखा। तो ओका देखात ना, हमारा रसिम बूढ़ा है। अरे यार पूछते तो अही। रहा दे भाई, इनके सब बेचे के सहूर ना बा, चली जाए। हमहू के लागत है। जा, चला जा भाई, तेलवा कुरई दी तोरे ऊपर है। जाब तो आइए यार। निकल ले पतली गली से कहत ही। लेकिन एकरे घरे तक पक्की रोड गए बे। वो हमहू सोचे। सही है यार। गलीवा ही कहाँ बतावा, जाई वहीं की। हाँ तो भैया, रोडवे से निकल ले, जा, निकला। हाँ, तो फिर सोच समझ के बोला करा, ज्यादा ना बोले, समझे? ए, नई नई दुकान करे, ठीक है, ज्यादा बोलबे चबरियाउ देब। हाँ, तो हम चबरिया देब, पहले हमरो बारे में जान ला, समझे? हाँ, तो निकला तू, जाने के ना है हमका जरूरत, चला। बेचे के सहूर नहीं। हाँ, ना बिके तो ना बिके समोसा, का बे? और का, हम तो घरे खाए होए। घरे खा बे, हमारा सारा कस्टमर भेज देहा, हमू यार दिमाग खराब कइ देहा। हम कहाँ भेज दीन? का दी मालिक, तार शादी तो भा है ना? हाँ भैया, भा है। दुकान में भौजी के बैठाओ, दुकानो चले यार, लौंडा लफाड़ी ज्यादा अइहैं समोसा खाए वाले। सही में चले? और का, जब भौजी के देखिहैं तो। अरे यार, देखिया भा नाहीं तो पता लागे दिमाग अंते लगावत हुआ। अंते ना यार, मतलब भौजी नीक अइहैं, समोसो खाए के वैसे देखे के बहाने अइहैं, खाए ही मतलब। सही कहत है। मालिक, एक आध घान और छान लीन जाए का अब? तो दिमाग खराब है का? सुबेरे सबे उहे नहीं बिका है, घान और छाने जाता है। अरे, हमके गरम होइ जाए। ए, 10 के तीन, 10 के तीन, और 10 रुपया में पेट भर के खा जा, 10 रुपया में पेट भर के खा समोसा। भाई, इस तरह दुकानदार कबो ना देखे रहे, समोसे ना देता, बतावल है। सही कहा था, भूख लाग गया हमरी। यार, जौन वहाँ मोड़वा दुकनिया के यहाँ समोसवे ना देता भाई ढंग से, बोलत बोलत तो लग सहूरे ना बा उनके। चलाओ, चलिए चुरा ले, आधा खाए, आधा चुरा ले। भाई, चोरी वोरी कबो केहे ना बाटे। अरे, हम तो वही यार। कहो, का कहता है? चला जाए, लगता बढ़िया है तीन यार। नहीं मारे हुए। चला। चला, चला जाए। ए, 10 के तीन, आजा, आजा भाई, 10 के तीन। आई गेन हो, आई गेन। कहाँ जाइए? समोसवा कैसे दे भाई? अबे यार, थोड़ी देर पहले बताए रहे, 10 के तीन। चला ठीक है, चल। कौने के रफ्ता जा यार। एक काम करो, चलिए तू सीधा। का करा, सीधा चलबे? सब तो लेके भाग गए ना, चली हो, सब घरे लेके चली। का करा जाए घरे चल के? का करबे, आओ चला जाए घरे। घरे का हुआ, कटहर फूटा है का? ई सब हटाओ, अब हम तो कहती पंचरे की दुकान कइले। का करब यार, पंचरे की दुकान कई के? भाई मेहरारू हमार जान पाए ना, तो यही हमका पंचर कई दे। अरे बहुत फायदा है पंचरे में, मतलब जे बनवावे दो तीन छेद कई दे, लेते ना पैसा खूब। सही कहता है यार। बिकाई के सब का? का बिकाई गया, नहीं पूछा। कितने के बिकान भैया? कितने बिकान का मालिक ये नहीं बताई है कि हम बताओ? कितने के बिकान, फिर मेला देखे भरे क होई के बा कि ना? का होई ये बाटे? दो मिला आयन तीन, एक मिला है हमू लग थलिया भाग दो, एक मिला है हमू, अब के का पकड़ी हम? समोसा का गम थलियो चली गए, तो का कहत हम देब खाए भी ना अब। भौजी, अगर तू दुकान पर रहे, दुकान सही चलत, इनके रहे से ना चलत दुकान उकान। ऐसे है ये बाटेन। ले भाई, भियान से नहीं कह लेंगे, का करे क्या है? हम भौजी रहा दुकान चलाओ, तू देखाए में खलनायक लागत है, दुकान का चली। चला ठीक है भाई, तो का होए अब, लाई चला का सब घरे और का? कैसे जाब एकादशी के मेलवा देखे अब हम? कैसे का? 20 रुपया घरे रखी है, वो लेके चली जाऊ। भौजी चला आलू चुरो ना हो, फिर समोसा बनाई ली। भैया लुइयो ना, अब हम सोचे रहे हुए इतने बिकाई जाए। तू यार अब एक तरफ चूना लागा है और लगावा चला। तो हम लगाए चूना? तू अब फालतू ना बोला, तू यहाँ से निकल ला, तोहका पैसा पुइसा कुछ ना मिले अब। जब जब कहे पूरा पान लगवा के आए ही। पूरा पान लगवाए के आए बाटे। मालिक चली फिर घरे अकेले चली। टेम्परेचर एक अबे हाई है बहुत। नहीं छुई ले और छुई ले। मेज पकड़ा और कुर्सी ले ला, चला।